ससुररिया से फोन आवा है। हाँ समधिन, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बहिनी, और हाल चाल ठीक है? हाँ समधिन, सब ठीक है। और का करत रह्यो? हे कुछ नाई बहिनी, यह हमरे घर के मालिक के ना कि बताई दियो कि लड़कवा कहत है कि फोर व्हीलर लेबै हम, तब है इनके ला बताई दियो। अब देखा समधिन, अपने बड़कनी बिटिया कहिया हम पलटीना दिहन नहा, अब इन्हें फोर व्हीलर दियबे त बड़कनू दामाद हमें रिसियाई न जइहैं? अरे तब के जमाना दूसर है बहिनी, अब के जमाना दूसर है। तब के जमाना मइहाँ घर मा माटी मइहाँ खपड़ा में रहत रहिन, अब के जमाना मा टाइल्स लाग और पाथर लाग, टंकी टोटी लाग, तब का खत्ती का करे क्यों? अगले जमाना अपने बड़कनी बिटिया बियाह माटी घर मा कइ के आई हुई, अब इनके यहाँ टाइल्स लाग है, पाथर लाग है, टंकी टोटी लाग है, तो अम्मा नाई परिवर्तन आवा है। अरे नाही समधिन, ओमे रिसिया वाली बात नाई है। मने वहाँ हम कही थे, तो बड़कनू दामाद हमें तनी झझकिया रिसिया ना जाए कहूँ। इधर आ। का हुआ अम्मा? कहाँ वैसे ऐसे अगरबत्ती बारत हियो? ना बतावती हम वहाँ से आनी। अरे समधिन, तो उ तो भैया है। नाही फुल बहिनी कोशिश करबै हम फोर व्हीलर दिए ताई। हाँ, नाही तो अब हमरे यहाँ बिटिया बची ही, दुलारी ही, यहाँ जान लियो, आ यहाँ जान लियो बहाई ही, जवन ही तवन यहाँ ही। पता नहीं का कहती नहीं, सही से बारत ही अगरबत्ती। मुहन नहीं बोल पाती, उनसे बतवाती तब नाही, यहाँ बोले हैं तो पता नहीं का होई जाई। तब और का, उ तो हइये है, सबके भगवान पूत बिटिया दिहा बाटे, सभे करी बियाह गवन। नाही बहिनी, यस बतिया नाही है, चाहे सबके पूत बिटिया हुआ चाहे ना हुआ, लेकिन आज के जमाना में दहेजवा सभे दियत है। मरी जात हिन, मरी जात हिन। फोन में बतवइया त मार कुछ भाग गई सबके। अगरबत्ती बारथी, मुँह से नाही बोल पाते हैं कि का करे है। जान पता मुँह बोलिया तो कुल उन्हें सुन ले हैं। फोनवा अंते करके नाही बोल पाती, नहीं जा मुँह नहीं अंदर का करती हूँ। अरे हरामी, ऐसे ऐसे करके झाड़ू मांगत होई हैं। अरे तब तो भैया दूध पिया अंगूठिया दिया जाई, जंजीरिया दिया जाई, हाँ, और नगदवा जवन होई तवन पलटीनवा दिया जाई। अब और के दिया था दीदी, और का दिया था सब है, हाँ, गलत कही तो कहा। लियो झाड़ू मांगी रहा, ऐसे ऐसे करत रही, लियो झाड़ू लियो। ठीक ठीक समधिन, रखा फोन है, पहले की करी तो है। खुश रहा बहिनी। भौजी नहीं कहे, एक घंटा साथ दी थे कि जा सब्जी चलाए आ, चलाए आ, जरी जाई। तब झाड़ू लेके आवत हिन, अगरबत्ता देखावत हिन, हम माई जाई। क्योंकि रहा तार बताई थे हम। हरामखोर नहीं कहे, एक घंटा से हम चिल्लाई थे, सब्जिया जरी गई, सब्जिया जरी गई। झाड़ू देखावत हिन, अगरबत्ती देखावत हिन, हम माई पागल बउरही समझे हिन। हाँ, तो ई मुँह से नहीं बोल पावत रहो कि हमें का चाही। भौजी नहीं का तो उतना जानकार नहीं हो कि तुहे हम सनकार दी तो कौनो काम कैला। 4 साल लड़का कैला जौन काम सनकार दे तौन काम। है ना, तो बूढ़ा चाहे मर जाए, हम घटी हुआ सनकारे के पानी ले आओ, तो ये ना सुनी है कि पानी ले तो उनके यहाँ अगरबत्ती सुलगाई दे हैं आई के मुड़वारी उनके। 10 दिन बाद इनके बियाह है, तब इनके ई करानी बाटे। भाग जा हमारे आँखें सामने से। फोन बतवाए लागा, कहूँ काने लगे लटक जइहैं, ना कौनो काम सुनिहैं, ना धंधा सुनिहैं, भूजन लागिन एकदम से हम मइये। हे मखना होइगा, भाग जा तो मारा धसिया बाबा बे तू हूँ। मरी जात ही, दहेज दिए परा है, यही से नी गर्मी छिटका है इनके। तुम्हें गाड़े परा है, और कुछ नहीं। ये जीजी तनका दही हुई? नहीं बहिनी, हमरे कुछ नहीं है। अरे वही ललका, या बहिनी बैठा हुई खटिया पइया। का बा जीजी, रिसियान काहे ही बता? या बहिनी रिसिया का तना कहो। समधिन का फोन ही आई का रहा हमरे। तब वहाँ हम बतवाए लागेन। अजनी जे हमरे बिटिया ही ना, वह आइन काने के लगे लटक गइन हमरे। कवन खर्च रही तो हमरे काने के लगे लटकाई कहिया, आई गलत कही तो कहो। अरे लड़का है जीजी, का जाने। अरे बहिनी, हम कोनो वो मारा नाय कही था कि बात बात कही सुनती नहीं आई। हम इन्ने सनकाई था बहिनी, वो सब्जिया रखी आए हैं, वाले जरा जाकर का चलाए दियो, ऐसे ऐसे चलाए दियो। हिया बहिनी, इनके काने अब जुआन आई रही अंगाई। ये जब क्वाचे नहीं गन, क्वाचे रह गन, तो यह अगरबत्ती लावत ही नहीं, ऐसे ऐसे हुआ रही हम। कहा तो ये तना या न बोली हो कि तू नहीं जानती हो कि अम्मा खाना बनाती तो अगरबत्ती का करी हम अम्मा। अरे हुआ था गलती, एक चक्कर सबसे गलती हुआ था जीजी, कुछ छोड़ा नहीं है गई नहीं इतना। नाही बहिनी, तहन का हम ढकिया लेनाई से। अब फोनवा बतवाई तो तुसे गबर गबर करी, तो कहे समधिन ना कनो सहूरे ना है। फिर इन्हें सन करें, बहिनी हो जाओ, ऐसे चलाई देवा का धीरे से नहीं बता। हिया ले ये झाड़ू लेके आई हमरे आगे ऐसे ऐसे करत हिन। कहो तो इतना नाम भरा बिटिया ही है, यत्ता तो तोहरा बहिनिया का बुधनी का कही तो उ जानी जाता। तब वह कूटेन है बखूब अच्छा से करे, तब गइनी भाग कर रौताई। यत्ता बड़ी इनका इतना सहूर नाई है कि ये सनकारम मटकारम नाई जान पौती हैं। ऊपर से वही फोन के हईन कि बहिनी हमें फोर व्हीलर दियो। कहा दिनों दिन केहू के धना बाढ़त चला जात है बहिनी, इतना महंगाई मइहाँ है, गलत कही तो कहा। अब बड़कना बिटिया के अपने पलटीना दिहन ना, कहन ना अंगूठी जंजीर ले लेते, पलटीना ले लेते एक ठो, तो तहार इतना पेट ना भरी। का कहे जीजी, दहेजवा मांगत है, जान पता हरक दरक नाई लागत है कि लागत हुए तनिका भर। लागत है कि पियड़े में हिलावत है पैसावा। ई ना जनते काल के दौर लीत है, परव के दौर हमें दिए के परी। का करें बहिनी, अपने दइयो को बिटिया दिहे ना है जहाँ करी है। तब है। तो हम यहाँ कहन कि बहिनी हो, अपने बड़किनी बिटिया के ना दिहन ना, छोटकनी जब छोटका दा मतलब बड़का दा मतलब हमें रिसियाए जाई। तब बहिनी जवन जवाब दिहिन मैं, कहें कि अरे तब के जमाना बात ना करो बहिनी, तब के जमाना में रहत रहा सबके माटी घर रहत रहा, तब वही हिसाब से दहेज लियत रहा। अब के जमाना में सबके टाइल्स फर्श लाग है, तब वही हिसाब से सबे दहेज तो लियाई। तो कोनो गलत नाई कही जीजी, जौन झझा काल घरा बना है जहाँ तय कई के आई हुए, या तब तो 4 लाख नगद अउ बुलेट अउ फोर व्हीलर क्यों दिया तो ना वही का बिटिया किस्मत है, तो हुआं ने जाता है। ना नहीं तो हमो कम ना दीत, अपने हैसियतवा के हिसाब से हमो बहुत दीत है। अब बहिनी ऐसे ज्यादा ना हो पाए, चाहे के ओमा रिसिहा रहे, चाहे के ओमा खुशिहा रहे। तो मालिक सनी नहीं बताई, मालिक तक कहाँ पहुँच पाए ना भाई बहिनी, वही मार दंगा का चाहे झगड़ा लड़ाई कुल हुआ लाग। नहीं तो माँ पूजा बतिया से बहिनी बताए थे, माँ झूठ उठा जाता है यहाँ, कौनो अर्थ लायक ना है, क्यों जाने क्यों हुए। अरे जिज्जी सबके यहाँ लाग रहा था, हमरे बड़कनो पुत हाथ गोड़ तू भागी आए। अरे चाय पिए कहो तो सबके मिर्गिया लाथी, नहीं पीते हैं, करिया है, करिया है। गए रहा बाजार चाय पिए, चार पांच जने साथ हवे, गिरे है गोड़ हाथ तूर के आए हो, अल्लाह बाटे, अब यही गर्मी में सरत है। तब वह है बहिनी, इन्हें सबका का करे है, तुर फूक के आए वाली के, भोगे तो महतारी बाप का यहाँ आए। तब वह है जिज्जी, त ई बतिया तिलकिया पहिले बताई दिहा उनसे, मालिक से नी, ना त गुठिया बैठी रहा, तब जानत ना तोहरे ऊपर थोपा जाई कुल हम चीज। ना बहिनी, हम बताए दियब सगरो बात। ई बिटिया बियाह मामला में लोचा हम नाई राखी त है। हाँ, जब उन्हें मांगिन ही, ओकर अतना पाई है ना बहिनी, लेकिन तो, हाँ, वही समझौता करवा दिया भाई हम। हाँ, तो वह है। जाए बहिनी, देखी चाय पानी दे दी बनाए के। चाहे खातिर गोड़ हाथ तोड़ के आए बैठी के। जाए पूछ ली, पिए तो पियन रह जाई पुतऊ, ना तो जाए मड़हम पट्टी कर दियाई। दहवा देखी दे दिहु हम्मे। ले लिहु बहिनी। ठीक जीजी, जाइत है हम, तब दे दिहु हुआ से कई के। यक नया खैला का बार जुआते रहा थे जीव का। दहेवा जमावे भुलाई गन, जाई जमाए का आई। सुनो, सुनो भैया बहिनी लोगे, आप सब वीडियो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो, कमेंट करो तो बिल्कुल ना भुलायो। चैनल सब्सक्राइब कर दो ताकि आवे वाला अगला वीडियो आप सब तक जल्दी पहुंच सके। तब तक के लिए भैया बहिनी लोगे धन्यवाद, फिर मिलब अगले वीडियो में।